ये कहा हम तो चूक गए, हम कहा हम, लेकिन हम ना चूक गए। दादा का हम हेल्प करी थे, जहाँ दादा नहीं पहुँचते, वहाँ हम पहुँची थे। नहीं, नहीं, पहुँचो, पहुँचो, तोहर पहुँचब जरूरी बा। ए भैया, आए। हीरा रंग लाता है पत्थर पे घिस जाने के बाद। वाह! इंसान सुर्खरू होता है ठोकर खाने के बाद। तो या मौला कुदरत तेरी, हाँ, हाँ। या मौला कुदरत तेरी कोई भेद ना पाती है। हाँ। किसी अंडा में नर पैदा, किसी अंडा में हाथी है। हाथी नहीं, तोहार सबके बाप पैदा करी। बस। तोहार पुरखे पैदा करी। इनके ही, हेलो, अंडा में हाथी। गुड्डू यादव ब्यासपुर की धरती से 51 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। हाँ भैया, ई आखिरी बार हाथ जोड़ा जात ही, हाँ? का भा? हाथ जोड़त ही। हाँ, हाँ। दोबारा अनाउंस हाथ जोड़ लेते एक दाएं। हाँ, हाँ। हाथ जोड़त ही भैया। हाँ, हाँ। जे भोजन नहीं केहे बा, जा भोजन कइ ले भैया। और जेके ना करे के हेलो, रामचंद्र उपाध्याय पंडित जी, कथावाचक, इनकी तरफ से 101 रुपए का सम्मान, पंडित जी के चरणों में बार बार प्रणाम बा। जे ना खाए भैया, वो बता दे, हम नौ जने आवा हैं। मान्यवर सोहन, इनकी तरफ से 101 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। हम सबही घरे घरे पहुँचा दिए भैया, खाली बता दिए कि हम खाए नहीं है, हमारे फलाने गाँव घर। हम तो इसे पछुआरे कहीं फर्दे बहाए जब अंगनवा में का। हेलो, रामचंद्र निषाद, इनकी तरफ से 20 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख। तो भैया हाथ जोड़त ही जाए कि सबही खाना वाना खा ले, तब वही लगे कार्यक्रम देखा। बहुत बहुत धन्यवाद है। तो कहता यहू रे मुँह के कह दियो, हम तो दुश्मन ठा रहा है। ए भैया, तुहा सब काज ना मिले पाँच छह जने के। घर मालिक कह दो, हम आपको कहूँ निकाल के ढाँक दिए। अच्छा। हाँ, खाना निकरवाई दिए। आइए, कह रहा है कैसे? अंडा में हाथी नहीं पैदा होता मुन्ना। हाँ, हाँ। ना मैं अंडा में हाथी कह रहा हूँ। क्या कह रही हो? किसी अंडा में नर पैदा, किसी अंडा में मादी है। दोस्ती करो दुश्मन से। वाह। दोस्ती करो दुश्मन से जो जलकर नाम लेते हैं, फूल से अच्छा कांटा जो दामन को थाम लेते हैं। ए रुखसाना, ऐसा काम करो। अच्छा। ए रुखसाना, ऐसा काम करो, दुनिया में नाम हो जाए। थोड़ा तुम खिसको, थोड़ा ये खिसके, दोनों का काम हो जाए। तो ये वही महफिल है, ये वही महफिल है जहाँ यार भी लुट जाते हैं। वाह। यार की क्या बात है, घर बार भी लुट जाते हैं। तो फूल है गुलाब का। अच्छा। फूल है गुलाब का, खुशबू लिया करो, और पत्र है गरीब का, जरा जवाब दिया करो। तो हर नजर से नजर मिली। तो हो गरमानी। नजर से नजर मिली, दिल से दिल का प्यार हुआ। वाह। ओ किसी के याद में दीवाना ये बीमार हुआ। तो जरा पाने की चाहत में, जरा पाने की चाहत में बहुत कुछ छूट जाता है, और नदी का साथ देता हूँ, समुद्र रूठ जाता है। हर दिल की आग जमाना न बुझा पाएगा, दिल की आग जमाना न बुझा पाएगा, इश्क अगर सच्चा है तो पत्थर भी पिघल जाएगा। तो चींटी चढ़ी पहाड़ पर, चींटी चढ़ी पहाड़ पर मरने के वास्ते, तुम तीनों घूंघुर घंटी बांधे हो, हम पांचों के वास्ते। ई घूंघुर घंटी नहीं, पाँच जने तय बांधे ही। अब हम तोरे पीछे से पाँच जने ना बजाई, हाँ। तो आगे कैसे नचबो? तोहरे घरे चल के। हमें घरे जाबो, तुम्हें तीन जने नचाए के मार डारबो। ए भैया, चार लाइन के भजन सुना, ओकरे बाद बिरहा स्टार्ट हो जाए। वाह। लेकिन भजन के लाइन कवि जी ने बनाए है कैसे? कैसे है? वाह, जहाँ कोनो हवा चली तनी मस्त जैसे मदीना से आवत है। कहना है का? वह एक बात यहाँ जौन हवा चले मसान लगे हैं मोर भाई। हम बहुत चिंता में रहे। हेलो, इधर छोटी सी बच्ची कीर्ति यादव बनी की पावन धरती से 20 रुपए का सम्मान। इधर भैया की फरमाइश सोहर के बाद बुलाएं। भैया वही मैं बेस कम कर, जन बोलता हूँ वाला बेस कम कर दे। खुदे व्यथवा है। नहीं, बस। एमा नहीं, आज ये भैया चार लाइन के भजन सुन जाओ, ओकरे बाद सोहर और भोजपुरी बिरहा तू सुना। भैया पूरा लटकाओ। कहना है कैसे? कैसे? हमरो तोहरो दिल एक भये। अरे या मोरे रमवा रे दई। Hello, hello. ए, कवन चिर्री गिरी तोहरे ऊपर? ए, चुप। अरे राजू, हम भजन ठहरा, तू जने कारज करे बैठा है। काहे बोले भैया, हमारे पाँच जने के पूछते नहीं ना, तभी दौड़ दौड़ खाए खाए फिर आवता है। हेलो। भाई, चिंता हो जाए। हम नहीं जाने तोहरे तनी आग लागी बा, नहीं पहुँचते खवाइन दे होई। अरे, कहा धई के आवन, तीन चीज लेके आवो है। आवा कहना बा कैसे भजन। हेलो। कहना है का? रौनक टेंट हाउस, बाहर बहुत तेज है, मैं क्या बोलूं? मऊहारी आशापुर, मालिक छोटे लाल तिवारी, इनकी तरफ से 100 रुपए सम्मान, फरमाइश पूरे गाना के बा, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा। अबे होए। हेलो, पृथ्वीराज व्यासपुर की धरती से 50 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार है। आइए भैया। हाँ, हाँ। हमरो तोहरो दिल एक भये, मुस्काए का नयन चुरावती हो रे। आव रे चिरैया बना बसिया बजाई जा, तोरी झोंझी आग लगे भैया का खेलाई जा। यह भजन भैया। हाँ भाई, मैं पगला हम तो भजन गाउब शुरू किहे, आव रे चिरैया के घर फूंक दे यार। ए भैया, हैं? तुम्हें भजन गावे के ताई बुलावा के बा, लड़िका खिलावे के ताई नहीं बुलावा के बा। कहवा चली पूरी खिलाई, लड़का खिलाई तो। नहीं, मौका पर गे भैया, पुरनियो मनई खिलावे के परत है, जब बाल, बुढ़ापा आ जात, वृद्धावस्था तक। हाँ, तो बात अलग ही है। कहना बा कैसे? कैसे? अरे कोठा अटारी काम ना दइहै, अरे छूट जाए महल खजाना, सहूर गोरे सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरे सिख लिया। ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया। हाय, ससुरे जाना सहूर गोरे सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरे सिख लिया। आगे आगे गाड़ी चले पीछे रियल पहिया, जोंधरी के बाली कहाँ पाइस रे पतोहिया। अब की तोहरे घर से तोल लाई रही। हमरे खियाँ हाईब्रिड चलत है। अच्छा। पेड़ नान नान, भुट्टा बड़ा बड़ा लागत। हाँ, चाहे दाना कौन बैठत है। खुरखुंडिया तो बैठे। हट, कहना बा कैसे? कैसे? अरे कंठी माला काम ना दइहै। वाह। आजकल का साधु महात्मा पुजारी कंठी काहे पहिरत ही? जने लूक न लागे, पेट न पिराए, हत्थ न लागे, नौरी न बाजे, जीभ न उल्टे, दांत न कुर्रे। ई कंठी लूके कालर बचत नहीं करत। ई सब आयुर्वेदिक में आवत हो भैया। कंठी माला आयुर्वेदिक में आवत है। ये आए। बा रे भैया, बाकी दुनिया अंग्रेजी दवाई में परेशान बा। दवाई नीन नीन गोली दियत होइहैं। अब तू का दियत है? हम बड़ा बड़ा गोला बनाए के दिए थे। बड़ा बड़ा गोला बनाए के दिए थे। फिर का और? अच्छा। कहना बा कैसे? कैसे? अरे कंठी माला काम ना दइहै। वाह। अरे छूट जाए साईं के बाना, सहूर गोरे सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरे सिख लिया। ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया। ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया। ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया। अरे कहत कबीर सुना केव साधे। वाह। अरे यही देहिया पे नाय कीजे गुमाना, सहूर गोरे सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरे सिख लिया। ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया। ए भैया, हैं? चार दिन का चक्कर मक्कर बीच में रंगहीना है, याद करो सरकार को जिसने पैदा कीना है। तो पहिन ओढ़ के दिया निहारो, बनो माया के दूल्हा है। और तनिक में तन छूटी जात है, जस पानी का बुल्ला है। ए भैया, ई पानी के बुल्ला कब छूटत जानत है? हाँ, हाँ। कब छूटत है? जब भगवान नक्शा चलावत, हर, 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 कर, कर, कर। ए, हट! आवत है, बक। मर जा रहा। अरे वह पानी के बुल्लक बात होत बा। कौने? जौन तोहरे बूढ़ी फूट गा। अबहीं बाबा हमार पूरी खेतौनिये ले बैठा है। आगे आरी आरी झटका तार लगाए दे हैं। जैसे हाथ लगउबो खेतौनी में। अच्छा। बाजे टन, टन। ए भैया, हैं? ये शरीर की बात हो रही है, ये शरीर कच्चे घड़ा के समान है, पानी के बुल्लक समान है। हाँ, हाँ, बात सही कहा। कब झटका लागे, फूट जा भैया के कौनो नियाद नाय बा। हियाँ थोड़े भैया, भाई, पानी यही लिए कहना बा कैसे? हाँ, तो हमहू अब ताने आनी बात। हाँ, हाँ। 80 बरस के ससुर हमारे, सासु है बारी कुहारी। कुहारिन नहीं, तोहार सब जने के मौसी रही है। तोहार काकी रही। अब अक्को दुई घर कुहार कुहारिन होई है, तोहार माटी दे ले है सवेरे। या कुहारिन भइये नहीं। ये ध्यान दियो, नहीं तो चढ़ बैठे तू है। 80 बरस की ये पिंजड़ा है बाबूजी। अच्छा। और जौन ये बोलता बोलत है, ये हुए सासु हमेशा बार कुंवार रहत, इनके ट्रांसफर हो जात, खाली पिंजड़ा के बदलाव हो जात। तो है ही है, बदल कहना बा कैसे? बदल दियो, हाँ। 80 बरस के ससुर हमारे, सासु है बारी कुंवारी। अरे सैया हमारे झूले झुलना, हम ही झुलावनहारी, हे गैया अब ना जाब ससुरारी। गैया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। हे गैया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। हाँ, अंगना मा कीच काच दुआरा पे काई, करिया भतर देख आवै वकाई। ये जितना जने बैठा है, दो तीन जने इंद्र के परावा बाटे, बड़ा सुंदर। जेकर मनसेधू करिया हुए तो है 20 गारी दे। काहे के 20 गारी दे? कि हमार करियन हमरे कामे बा, नीक नीक कमाए खवावत बा। तब जानत हैं जब खवावत हैं। आ ये दुई जने आवा हैं भैया, जान पड़वा भोजा गए, निकोलन गए, अपने बड़ा सुंदर गिनत हैं। चेहरा क्यों देखते हो, दिल में उतर कर देखो। इनका दिल दरिया बा। मन बहुत बड़ा समुंदर बा। कहना बा कैसे? कैसे? 16 यार नैहर मा कीना, 32 कीन ससुरारी। 16 यार नैहरे में, 32 यार ससुरारी मा, तब एक जने बाकी रह गई। बा। एक जने के रह जानत है? के आए हो? गुरु गोविंद दोऊ खड़े काके लागी पाए। हाँ, और बलिहारी गुरु आपकी गोविंद हो बताए। भगवान के यहाँ जाने की रास्ता गुरु ने बताया है। कौन गुरु? गुरु नहीं तोहर हड्डी। अरे गुरु की बात हो रही है। अच्छा, गुरु कहा था। जे गुरु मंत्र लेहे बा, हाँ, हाँ। जे गुरु मंत्र लेहे बा, तो? ओके स्वागत कैसे होत है? कैसे को बेइज्जती होत हुआ? स्वागत माने बेइज्जती। और बेइज्जती माने स्वागत। कहाँ पढ़े भैया? हम? हाँ। बहवा बाड़ी में। बहुत अच्छा स्कूल में नाम लिखाए रहे। अरे ना पूछो। अच्छा, सबसे खास बात भैया, हमरे के मा सब ग्रेजुएट आदमी है। अरे सब पढ़ा लिखा शिक्षित है। पढ़ा लिखा शिक्षित है। सब पूरा वन टू ऑल। बात, तू बहवा बाड़ी में पढ़े हो? फिर को? और तू हो? हम? हाँ। हम आकाशवाणी में पढ़े। अच्छा, तू आकाशवाणी पढ़ के आवा, मतलब वहीं से पढ़ के तब गिरे गम मधे। और तू भैया? आणी बाणी। या दिया खाओ। आणी बाणी पढ़े हैं। ये तीनों सगे बहिन हुए। अच्छा, तीनों जने। यक्के महतारी के। और तुहो पढ़ा लिखा मनई हो? हाँ, लेकिन ठीक है। इतना पढ़ा है, इतना पढ़ा है, हमेशा बहरे पढ़ा रही थी। बारे भैया, इतना पढ़ा है, इतना पढ़ा है, हमेशा बहरन पड़ा रहती है। ये हमारे साथे पढ़त रहे। अच्छा। स्कूल में मारा जाए, कहे मास्टर हमें मारो ना, हमें विद्या माई ना आई है। अच्छा। हाँ, हम तो भाई आगे निकल गए धीरे धीरे। भाई तो काफी आगे रहबो भयो भाई। एक ठे सवाल पूछ ली, बताए न बोबो। कौन सवाल है तोहार? हमारे गाँव में दो भाई रहे, एक, ठीक है अब भाई। ठीक हुआ है। हमारे गाँव में दो भाई रहे। हाँ। आप दे दियो वही वाला, चलो तो। हाँ, ठीक बात नहीं लेना क्यों? हेलो। हाँ, या। हमारे गाँव में दो भाई रहे। अच्छा। एक जने के नाम रहा चाई चुई। चाई चुई? हाँ। अच्छा। और एक जने के नाम रहा जीजा जी पाँव छुई। अच्छा, तब? एक दिन चाई चुई मर गए, तो के बचा? यह क्यों है? वही तोहर मौसिया बचे। मौके का फायदा ये दादा उठाए ले। हेलो, इधर ईशान गजनपुर की पावन धरती से 100 रुपए सम्मान। यार, तू तो बड़ा खतरनाक सवाल पूछ लियो। आपने सवाल का जवाब नहीं दे पाए हो, आप 1 करोड़ हार चुके हो। आपने मैंने तन्ने को नहीं दिएगा। ए भैया, हम बता दी, कहना बा कैसे? 80 बरस के ससुर हमारे, 16 यार नैहर मा कीना, 32 कीन ससुरारी। अरे एक यार जऊ और करत्यो, भगत्यो पिया के दुलारी, हे गोइया अब ना जाब ससुरारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। पेड़े पर के सुगना मिठाई मांगत बाय, भाग चलो भौजाई देवर धक्का मारत बाय। और क्या, इनके पांजर फाट जात बा इनका भगवती का। मार देंगे। कहना बा, बात कबीर सुना केउ साधे, यह पद है निर्वाण। अरे यह पद के जे अर्थ लगावे, ऊ है पुरुष हम नारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। हाँ, आधे खेते धान बोया, आधे खेते धनिया, करम फूट गया पिया होई गए नचनिया। अब तो तोहसे कुछ न बाकी लाग हुए का भैया? बाकी बहुत है, लेकिन छोड़ देन, का करी अब? आधे खेते धान बोया, आधे खेते धनिया। हाँ, हाँ। अब करम फूट गया। पिया होई गए नचनिया। का भैया, व्यासपुर वाले से हमार तीन जने करम फूट बा। तो हम कहे तब भाई जानो, इतना कहे समझ जाए चाहिए। केहू बोला देखे, वो तो भाई जानता सही है। दादा से पूछो, दादा से। कहो दादा, हमार तीन जने करम फूट बा हो। जाओ तो हरियारी ना बोली। नहीं। वाह, वाह, दादा कहता है नहीं। कहता है नाचे गावे तूरे तान, जेके दुनिया राखै मान। हम सबही नाचत गावत तो ना होई तो आप सबसे मुलाकात ना होत, ना आप लोग हमें जनतन के हैं। सही आए हो। कहो दादा, सही है ना, आपसे मुलाकात हो दादा हरन से। भैया कुछ कहता सुन लियो। अब तो सिस्टम थोड़ा बदल गवा है। हाँ। नहीं, आज के कुछ साल पहले की बात बताई दी। हाँ। हमरे बाबा हरे कहा नचनिया कौन जिंदगी, भूरे खाए खरही सोए। हट, हट, हट। बात तो जहाँ बड़ी ऊंची बोले। और का, घूरे खाए खरही सोए। हाँ। और इनकी ताई स्पंज वाला गद्दा बिछावा जात रहा, जौने मरी खाल पीटत है या। हमरी वजह से भाव बनाया हो। ए भैया, थोड़ी देर के मान लिहा कि हमार तीन जने करम फूट गया, हम तीन जने नाचे गावे लगे। सही है। और हमरे तीन जने के साथे ये सब मरी खाल पीटत हैं, इनके करम जागत बा भाई। तो कहूँ तू सब भाई। हेलो। और बोली भाई, कहूँ तू सब भाई अपने नहीं जानता हमें सबका। हम नहीं जानते तो 18 जने हैं। जा मोर भैया, हम सही मरी खाल पीट के ना, जिंदी खाल नचाई थे। पूछो कैसे? कैसे? देखो, मरी खाल बोली, जिंदी खाल सनपात गए, नगारा वगारा लेके भागा ही लागे। नगारा से काम चल बन गए, गुल्ला हमरे लगे हैं। दे जो लई जाए। अरे मारे सोम सरदार, मारे दम चाह के टैटू। अरे मारे कनक सानार, मरद मर जाए बेटा। अरे तू दवाई मर जाए गुलाम जवन दाग लगावे। अरे मी दवाई मर जाए, आइन पर काम न आवे। वैसे कहो गिरधर के विराज सुना है रहीना। अरे यही छयो मर जाए तन करुवे ना रहीना। हाँ, ये साढ़ के लड़का भैया नियता जनमे, और अपने बैठ रहा है दरबारा। अरे या साढ़ के लड़का नियता जनमे, अपने बैठ रहा है दरबारा। अरे सावन के लड़का अति मन भावन, दिया के परोप सुहावन आया। अरे भादो के लड़का करनिय जनमय, जैसे हँसे कृष्ण भगवान। अरे कुंवार के लड़का कुकरमिय जनमय, लइके डूब जाय परिवार। अरे कातिक के लड़का कुल घातिय जनमय, पेटवा से रोग लिया पछवाया। अंधरा जनमय, गलिया में मुसकी मारी ठठाया। अरे अगहन के लड़का में अंधरा जनमय। हाँ, गलिया में मुसकी मार ठठाया। अरे पूस के लड़का बादिय जनमय, लेकिन हुआ वह चतुर सयाना। अरे माघ के लड़का पंडित जनमय, पेटवा से भाखय वेद पुराण। अरे फागुन के लड़का छिनरा जनमय, संगहि न कूद पड़य गड़वारा। अरे चैत के लड़का चुप्पा जनमय, जकरे काट डहरी माया। अरे बैसाख के लड़का हुआ अति उत्तम, किया की बारी बहुत होई जाया। अरे जेठ के लड़का बहादुर जनमय, वादा के हो रुपैया नाया। अरे जेठ में जनमिया है बघौदल, आधा के नहुरवा भाया। अरे जेठ में जनमिया है बघौदल, आधा के नहुरवा भाया। अरे एक बात हम और कहबै, अवधि न कहे रहा न जाय। दोनों के चाल चलाई अलबेली, उठय रखान पयनिया गाय। हे लहर लहर उनके साड़ी करत बा, पवन चलय पुरवैया नाय। सुघरा सुघरा दुई बहिनिया, चली जाओ सुंदर दुकनिया। सुंदरा भैया नाथ के पुतवा, बढ़ दिया बाकी झुलनिया। अरे लंबे लंबे पतिया झपकदार बढ़ दिया, बीच बीच काट झंझरिया ना। हे सुंदरा के मन में बसी है बेईमानिया, मन लागी अपना गढ़निया ना। अरे झुलन गढ़ौनी हम तुकाव दिया, वो हमसे बतावा दिल जनिया ना। हे झुलन गढ़ौनी बहुत कुछ दिया बाई, करा दिया बस जनिया ना। अरे झुलन पहिर धन चढ़ी है अटारी, सासु से मांग असिसिया ना। अरे सासु गोसाई तू दिया ना असिसिया, पिया संग खेलब लहरवा ना रे। हे दिया बजनिया कमिया हरिया कभी ना हो अब कबाड़ा ना रे। ढेरिया बजनिया कमिया हरिया कभी ना हो अब कबाड़ा ना रे। अरे जादू बा तोहरी नजरिया मा गोरी, जादू बा तोहरी नजरिया मा। हो जादू बा तोहरी नजरिया मा गोरी, जादू बा तोहरी नजरिया मा। हो जाओ गोरिया के भूख लगे। पेड़ा जलेबी बजरिया मा। हो पेड़ा जलेबी बजरिया मा गोरी, जादू बा तोहरी नजरिया मा। हो जाओ गोरिया के प्यास लगे। ठंडा पानी गगरिया मा। हो ठंडा पानी गगरिया मा गोरी, जादू बा तोहरी नजरिया मा। हो जाओ गोरिया के अमल लगे। खैर सुपारी बजरिया मा। हो खैर सुपारी बजरिया मा गोरी, जादू बा तोहरी नजरिया मा। हो जाओ गोरिया के नींद लगे। दोसर तकिया पथरिया मा। हो दोसर तकिया पथरिया मा गोरी, जादू बा तोहरी नजरिया मा रे। हाँ। आग लागे नैहर के टोला, आग लागे नैहर के टोला, बलम चलाया लूनी कोला। आग लागे नैहर के टोला, बलम चलाया लूनी कोला। हेलो, अच्छे लाल, ब्यासपुर की पावन धरती से 100 रुपए का सम्मान। आग लाग नैहर के टोला, बलम चला आलू निकोला। और का भैया? बारे हिंदुस्तान में ऐसो मर्द न देखे होबा, एक बार गांव में आग लाग रहा है, इनके निगाह वही आलू पर है। का करी भैया? जौन 2-4-10 किलो जरि गए रहे। हेलो, इधर 20 रुपए का सम्मान पार्टी की तरफ से, लाख लाख धन्यवाद। अरे हम का सब ऐसे आलू निकोलबा तब का करबा? आलू निकोला ओकर चोखा बनावा। मुनि बुलाव कर चोखा बनावा। आलू निकोला ओकर चोखा बनावा। बारे जवान, बड़ा पसंद आवा चोखा, राम करे मिल जाए, एक रोटी और खा ले। हेलो, इधर अंश ब्यूटी पार्लर, इनकी तरफ से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। चोखा लगा लेबा तब का करबा? भौरी के साथे ढकियला। केकरे, भौजी के? भौरी, भौरी। अच्छा, भैया। भौरी के। हाँ, यस, कम ऑन बेबी। भौरी के साथे ढकियला, बलम चला आलू निकोला। भौरी के साथे ढकियला, बलम चला आलू निकोला। एक लाइन भैया पचरा फरमाइश पे बजा दियो। वाह भैया, अब जेकर जेकर फरमाइश पूरा हो, अधूरा बा, पूरा करा दियो। अरे मैहर की भवानी माई, अरे शारदे मयरिया, मोरी नवरिया खेवा, हो मोरी नवरिया खेवा, तोहरे हाथे पतवरिया, मोरी नवरिया खेवा। तोहरे हाथे पतवरिया, मोरी नवरिया खेवाना। तोहरे हाथे पतवरिया, मोरी नवरिया खेवाना। मोरी नवरिया खेवाना, मोरी नवरिया खेवाना। तोहरे हाथे पता हाथे पतवरिया, मोरी नवरिया खेवाना। ऊंच बा असनवा नीचा, नीची बा डहरिया, मोरी नवरिया खेवाना। मोरी नवरिया खेवाना, ओ मोरी नवरिया खेवाना। कैसे आई रउरी दुअरिया, मोरी नवरिया खेवाना। कैसे आई रउरी दुअरिया, मोरी नवरिया खेवाना। कैसे आई रउरी दुअरिया, मोरी नवरिया खेवाना। मोरी नवरिया खेवाना, हे मोरी नवरिया खेवाना। कैसे आई रउरी दुअरिया, मोरी नवरिया खेवाना। कैसे आई रउरी दुअरिया, मोरी नवरिया खेवाना। हेलो। हाँ। ये रोशन भैया की तरफ से 100 रुपए का सम्मान है। भैया को हार्दिक नमस्कार बा। बालक माई जी से और कहत बा। हेलो। आदरणीय हमारे मुकेश भैया व्यासपीठ के पावन धरती से 51 रुपए का सम्मान है भैया, नमस्ते बा। कहत का बा, अरे पान यौ सुपारी नाही, नारियल चुनरिया, हो मयरिया हमरी ना। आई हो मयरिया हमरी ना, आई हो मयरिया हमरी ना। कैसे पूजी राउर पयरिया, मोरी मयरिया हमरी। कैसे पूजी राउर पयरिया, हो मयरिया हमरी ना। कैसे पूजी राउर पयरिया, हो मयरिया हमरी ना। तो देवी गीत के बात रही, भैया के फरमाइश सोहर के बाद एक लाइन बजा दिया। अरे भला जेकरे पिराय उहे जाने। भला जेकरे पिराय उहे जाने, दूसर कउनउ का जाने। भला जेकरे पिराय उहे जाने, दूसर कउनउ का जाने। भला जेकरे जेकरे पिराय उहै जाने, दूसर कउनो का जाने। हरा जेकरे पिराय उहै जाने, दूसर कउनो का जाने। हरा जेकरे पिराय उहै जाने, दूसर कउनो का जाने। हेलो। भैया की तरफ से 50 रुपए के सम्मान कहते हैं, अच्छे लाल कुत्ती लाल के दीदी के उपलक्ष्य में सोहर होत बा। कहना है, सासु न जाने ननदियो ना जाने। सासु न जाने ननदियो ना जाने, सासु न जाने ननदियो ना जाने। भला जहि पे विजयी उहै जाने, दूसर कउनो का जाने। भला जहि पर विजय उहै जाने, दूसर कउनो का जाने। भला जहि पर विजय उहै जाने, दूसर कउनो का जाने। भला जेकरे पिराय उहै जाने, भला जेकर पिराय उहै जाने, दूसर कउनो का जाने। भला जेकर पिराय उहै जाने, दूसर कउनो का जाने। भला जेकर पिराय उहै जाने, दूसर कउनो का जाने। फरमाइश भैया बीच बीच में पूरी होए। अब आगे बिरहा सुने आप लोग। प्रभु आपकी कृपा से। हेलो, हेलो, हेलो। ए भैया, यार गिरिजा भैया की तरफ से 50 रुपए के सम्मान। भैया हमरे कहत हैं कि अच्छे लाल, पुत्ती लाल की एक दीदी रही, 11 जनी होइ गई। ए मास्टर, देखा बाबूजी, चार लाइन के सोहर हमरी तरफ से बा। ए भगवान रामचंद्र जी का जब जन्म हुआ था बाबूजी, हाँ, हाँ। अयोध्यापुरी में सखिए मंगल गीत गावत हे। हाँ। लेकिन मंगल गीत गावत कैसे मास्टर? कैसे? हर चैत मास तिथि नवमी अरे नौ बाती बाजई अरे नौ। बाती बाजई अरे नौ, बाती बाजई हो। हे मोरे रामा, बाजत दसरथ द्वार हो कौशल्या रानी मंदिर हो, कौशल्या रानी मंदिर हो, कौशल्या रानी मंदिर। हे मोरे रामा, बाजत राजा दसरथ द्वार हो कौशल्या रानी मंदिर हो, कौशल्या रानी मंदिर हो। हेलो, ये प्रधान के बहनोई तरफ से भैया 100 रुपये के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। और कौशल्या के जननी है राम, आयो कैकेयी के भरत भयो, कैकेयी के भरत भयो, कैकेयी के भरत भयो। हे मोरे रामा, सुमित्रा के भाई दुई लाल, यो लखना यो शत्रुघ्न हो, लखना और शत्रुघ्न हो, लखना और शत्रुघ्न हो। हेलो, इधर 20 रुपए के सम्मान रामचंद्र पंडित की बहिनी के लड़िका भवा सोहर गावे खातिर आवत बा। हेलो, ए रोशन भैया की तरफ से 50 रुपए के सम्मान, कहता है सोहन की मौसी के ऊपर खुश होके देता है। ये 50 रुपए का सम्मान है। वाह। हे मास्टर। वाह। लेकिन देखा कहना क्या बात। कैसे? हर जनमे है चारू हार भइया हो अवध सब छइया हो, अवध सब छइया हो, अवध सब छइया हो। हे मोरे रामा, घरे घरे बाजै बधाइया हो समैया, बड़ी सुंदर हो समैया, बड़ी सुंदर हो समैया, बड़ी सुंदर। हे मोरे रामा, घरे घरे बाजै बधाइया हो समैया, बड़ी सुंदर हो समैया, बड़ी सुंदर हो। हेलो, ये 50 रुपए के सम्मान, गिरजा के दीदी के लड़िका भवा बा, वही खुशी में 50 रुपए के सम्मान। क्या बात है। हे मास्टर, हाँ? लेकिन देखा सोहर चलतो बा भैया। कैसे? लेकिन कहना बा, अरे जनमे हैं चारू, अरे भइया हो अवध सब चैया हो अवध सब चैया हो अवध चैया हो। हे घरे घरे बधाइया हो समैया, बड़ी सुंदर हो समैया, बड़ी सुंदर हो समैया, बड़ी सुंदर। हे मोरे रामा, घरे घरे बाजै बधाइया हो समैया, बड़ी सुंदर हो समैया, बड़ी सुंदर हो। अरे ऋषि मुनि सब कोई आवै हो जहाँ से, सुनि पावै हो जहाँ से, सुनि पावै हो जहाँ से, सुनि पावै हो। हे मोरे रामा, जय जयकार मनावै हो सुमना बरसावै हो सुमना बरसावै हो सुमना बरसावै। हे मोरे रामा, जय जयकार मनावै हो सुमना बरसावै हो सुमना बरसावै हो। अरे के यह मंगल हरे गावै अरे गाई के सुनावै अरे गाई के सुनावै अरे गाई के सुनावै। हेलो, इधर प्रधान जी, अतरौला की पावन धरती से 100 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। हे मोरे रामा, तुलसी अमर होई के आवै हो सुनैया, फल पावै हो सुनैया। हेलो, रोशन के मौसी के लड़िका भवा बा। अच्छा। 100 रुपए के सम्मान, सोहर गावे खातिर आवत बा। हाँ, हाँ। और सोहर होत बा भैया। वही में गाओ, वही में गाओ यार। ए मास्टर। हाँ। देखा, आगे बिरहा के नंबर बा बाबूजी। वाह, हाँ, ये रही बात। अब चलते हैं माड़ोगढ़ की तरफ। वाह। माड़ोगढ़ की लड़ाई उर्फ बाप को बदला। वाह। कहना बा। ए भैया, हेलो। हाँ। Hello, hello. अरे छोड़ देता मैं तो यार। Hello, hello. ए, क्या चालू करो? हेलो। Hello, hello, hello. हेलो, हेलो। ये हाँ। चाहिए, ये चाहिए बोले, चलो। ए मास्टर। हाँ। लेकिन देखा कहना के बा। कैसे? हर सुमिरन करूं भगवती जोला। हाँ। निर्मल करा दास कै चोला, आके मेरे जुबां पे बोला। हाँ, खोला ज्ञान पेटारी बाटे आस तोहार। हर बाटे आस तुहार शारदा करा दास पे दया है। बाटे आस तुहार शारदा करा दास पे दया है। हो जगमाता जगदम्बा अपरंपार तुम्हारी माया है। हो बड़े बड़े असुरन का मारू केहू पार ना पाया है। हो चौरी बन गई गाँव गाँव मा यौ झंडा लहराया हो। हेलो, सुल्तापुर वाली पंडित की बहिनी की लड़िका भवा, 51 रुपए के सम्मान पार्टी की तरफ से, लाख लाख धन्यवाद। और चौरी बन गई गाँव गाँव मा यौ झंडा लहराया है। सारी दुनिया तोहका पूजै माला फूल चढ़ाया है। ओ जे तोहरे द्वारे माता आपन झोली फैलाया है। ओ केहू कामना पूरी खाली हाथ लौट ना आया है। ओ कतनो निर्धन का महारानी गद्दी पर बैठाया है। ओ जेकरे ऊपर कोप गयू राजा से रंक बनाया है। ओ जेकरे ऊपर कोप गयू राजा से रंक बनाया है। ओ तीन लोक 14 भवन मा जे तुहसे टकराया है। हेलो, सुल्तानपुर वाली के लड़का भवा फरमाइश शोर के बा भैया, बिरहा होइ जाए दिया, ओकरे बाद फरमाइश करा। चल, एक बिरहा होइ जाए, ओकरे बाद में फिर जौन कहबा तौन होई। लेकिन कहना के बा। कैसे? हर तीन लोक 14 भवन मा जे तुहसे टकराया है। ओ पल भर मा मार गिरायु नाही देर लगाया है। ओ महिषासुर था महाबली सब देवतन को दहलाया है। ओ चारी ओरिया भाग भाग के आपन जान बचाया है। ओ अंत समय सब मिलके मैया सब तुहका गोहराया है। ओ धरी रूप विकराल काल की खेपर तुहन गिराया है। ओ धरी रूप विकराल काल की खेपर तुहन गिराया है। ओ बधन किहो महिषासुर कै सब दियो सुमन बरसाया है। ओ हम बालक नादान तुम्हारे चरणों में शरणाया है। ओ जीभे बास करा महारानी करी करी बैठाया है। ओ तेरे सहारे मात शारदा हाथे करम उठाया है। ओ मारो बढ़ते लिखी लड़ाई सरस्वती बतलाया है। ओ जैसे बघऊ दल पापिय कै बदला जाए चुकाया है। ओ हो हाल सब सुना सज्जनो आगे समर बढ़ाया है। ओ राम धीरज यादव कहते दंगल मा गाय सुनाया है। गाय सुनाया दंगल मा आगे कै सुनिए। ओ पड़े लड़ैया आल्हा ऊदल जे का जाने। ओ सिरसा में मलखान वीर थे बड़े लड़ैया होशियारा। ओ चंदेले का नाम अमर कइ दिए जगत के माझारा। ओ शुरू कहानी करो सज्जनो बैठा सबही तुम्हारा। ओ एक समय आल्हा ऊदल खेलै का गइले शिकारा। ओ जंगल मा पहुँचे शिकार हियरै लागे चारू वारा। हो जंगल मा पहुँचे शिकार हियरै लागे चारू वारा। हो नाही मिला शिकार दिना बीता एकदम भया अंधियारा। हो तब आल्हा कहते हैं ऊदल कहना मानो हमारा। हो अबहीं तक एक्कौ शिकार ना मिला बीत गा दिन सारा। हो आवा चली घरे भैया आवै का हुए भिनसारा। हो आवा चली घरे भैया आवै का हुए भिनसारा। हो ऊदल कहते हैं भैया तुम कहना मानो हमारा। हो अपना चला महोबा वापस सब देखा कारोबारा। हो बिना शिकार लेहे ना अउबै चाहे बीते पखवारा। हो बहुत तरह आल्हा समझावे, ना माने उनकर प्यारा। हेलो। राम धीरज कहा आल्हा वापस आए होई के लाचारा। छोटा सा मुन्ना दिव्यांश, 20 रुपए के सम्मान पार्टी की तरफ से, लाख लाख धन्यवाद। हेलो, ए भैया, ये 50 रुपए के सम्मान है। और कहना बा कि लल्लन अगर अपनी मौसी पाए हो तो चला आवा। ए मास्टर, लेकिन देखा, ए महोबा नगर दरबार सजा है बाबूजी, और अपने दरबार में राजा चंदेले बैठे हैं। वाह! उसी समय आल्हा और उदल पहुंच रहे हैं। शिकार खेलने की आज्ञा मांग रहे हैं बाबू। वाह, वाह। और राजा चंदेले ने कहा, जाओ बेटा, शाम होने के पहले घर वापस चले आना। वाह। एक बात और ध्यान में रखना। वाह। शिकार खेले जाया, हाँ, हाँ। तो पूरब जाया, पश्चिम जाया, उत्तर जाया, वाह। दक्षिण दिशा में शिकार खेले ना जाया। आल्हा उदल चल दिए बाबूजी। हाँ, हाँ। सारा दिन भ्रमण किया, शाम हो गई, मगर शिकार नहीं मिला। वाह भैया, वाह। तब आल्हा अपने छोटे भाई उदल से कह रहे हैं। हर चलो भैया उदल महोबा नगर। चलो भैया उदल महोबा नगर। चलो भैया उदल महोबा नगर। हेलो, सोहन, मोहन, रोहन, इनके भैया पांच मौसी हैं, चार मौसी, और चारों जनी के पांच पांच लड़का भाई हैं। फरमाइश सोहर के बाद पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। बिरहा के बाद सोहर होई है। चार पंचे 20। अरे चलो भैया उदल महोबा नगर, अरे आएंगे कल फिर फजर। आएंगे कल फिर होके फजर। आएंगे कल फिर होके फजर। अरे आएंगे कल फिर, अरे होते फजर, अरे नहीं जाएंगे हम महोबा नगर। नहीं जाएंगे हम महोबा नगर। नहीं जाएंगे हम महोबा नगर। हे भैया, उदल ने कहा कि आपको जाना है तो जा सकते हो। हाँ। जब तलक हम अपना शिकार हासिल न कर लें, तब तलक हम वापस महोबा नहीं जाएंगे। हाँ। तो आल्हा लाचार होके महोबा नगर वापस चले आते हैं। हाँ। तो कवि जी को लिखना पड़ा, मगर कैसे? कैसे? अरे आल्हा वापस आए महोबा नगरिया ना, आल्हा वापस आए महोबा नगरिया ना, आल्हा वापस आए महो नगरिया ना, आल्हा वापस आए महोबा। अरे वहरी उदल राजकुमार। हर होई के घोड़े पर सवार, हियरे जंगल मा शिकार, चारों ओरिया ना, हियरे जंगल मा शिकार, चारों ओरिया ना, हियरे जंगल मा शिकार, चारों ओरिया ना, हियरे जंगल मा शिकार। चारों ओरिया ना, हियरे जंगल मा शिकार, चारों ओरिया ना, हियरे जंगल मा शिकार। चारों ओरिया ना, हियरे जंगल मा शिकार, चारों ओरिया ना, हियरे जंगल मा शिकार। अरे आखिर जब शिकार ना पाए। अरे हरी हरी हियरे भाई, माहिल के बगिया मा आई गजबरिया ना, माहिल के बगिया मा आई गजबरिया ना, माहिल के बगिया मा आई हेलो। रोहन के बहिनी के लड़िका भवा बा, 50 रुपए के सम्मान, फरमाइश सोहर के बा, 20 मिनट बाद सोहर होई। ए भैया, ऊदल जंगल में अकेला पड़ गए और सोच रहे हैं, हाँ, हाँ। हमारे पिताजी हमका रोके हैं कि दक्षिण दिशा में जिन जाया। वाह। लेकिन आज हम दक्षिण ही दिशा में जाएंगे। हाँ, बात सही है। हे भैया, अब ऊदल पहुँच गए माहिल मामा के बगीचा में। हाँ, हाँ। उरई पहुँच गए। तो बगीचा में का देखत है मास्टर? का हो? अरे माहिल रहे हिरन एक पाले। अरे इतनी सुंदर उसकी चाले, वहाँ पे गड़ी ऊदल मतवाले, कहीं नजरिया ना, ऊदल गड़ी मतवाले। नजरिया ना, वहाँ पे गड़ी ऊदल मतवाले। नजरिया ना, वहाँ पे गड़ी ऊदल मतवाले। अरे गोली एक उदय सिंह मारा। हर धरती गिरा हिरन बेचारा, दौरे बगिया कई रखवाला, कई गोहरिया ना, दौरे बगिया कई रखवाला, कई गोहरिया ना, दौरे बगिया कई रखवाला, कई गोहरिया ना, दौरे बगिया कई रखवाला। माहिल मामा के बगीचा में बाबूजी एक सुंदर सा हिरन घूम रहा था। और जब ऊदल के नजर हिरना पे पड़त बा, तो हिरना को देख के ऊदल लालायित हो उठे और ऊदल से रहा नहीं गया, हिरना पे गोली चला दिया। बगीचा के जितना रखवार रहे, सब गोहार लगउते दौड़े बाबूजी। तब का होत बा? कैसे? अरे माली लाग गोहार लगावे। अरे ऊदल तब लागे लतियावे, ऊपरा चढ़ के तूर डारे, वही पंजरिया ना, ऊपरा चढ़ के तूर डारे। पंजरिया ना, ऊपरा चढ़ के तूर डारे। पंजरिया ना, ऊपरा चढ़ के तूर डारे। अरे माली गिरत परत चिल्लाता। हर तुरत राजमहल को जाता, माहिल मामा से बतलाता है खबरिया ना, माहिल मामा से बतलाता है। खबरिया ना, माहिल मामा से बतलाता। खबरिया ना, माहिल मामा से बतलाता। बाबूजी, बगीचा में जितना रखवार रहे, हाँ, हाँ। एक एक रखवार का ऊदल वही बगीचा में चढ़ के लतियाए देते। हाँ। तो माली कौनो खान माहिल मामा के दरबार पहुंच रहा है। हाँ। और माहिल मामा से सारी हाल बतावत बा। या। मगर बतावत कैसे बा मास्टर? कैसे? ए भैया, अरे महोबा से ऊदल है आए। अरे आपन हिरना मार गिराए, पनिहारिन के फुहर डराए हैं डगरिया ना, पनिहारिन के फुहर डराए हैं। डगरिया ना, पनिहारिन के फुहर डराए। डगरिया ना, पनिहारिन के फुहर डराए। डगरिया ना, पनिहारिन के फुहर डराए हैं, डगरिया ना, पनिहारिन के फुहर डराए हैं। डगरिया ना, पनिहारिन के फुहर डराए। डगरिया ना, पनिहारिन के फुहर डराए। माली कहत बा राजन, महोबा से ऊदल आए हैं, हाँ। अपने पालतू हिरना को मार दिया। फालतू रहत भले मार देन। फालतू नहीं था, पालतू हिरन था। अच्छा, काहे, मतलब जियावा रहा। हाँ भैया। या मतलब। और अपने पनिहारिन के घड़ा भी फोड़ दिया। हाँ, हाँ, हाँ। भाई, सगरो गगरी अड़ाई गए। गगरी नहीं अड़ाई गए, पानी अड़ाई गए। बगलिए माहिल मामा के बेटवा भई खड़ा रहा। हाँ, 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 हाँ। तो माहिल मामा भई से कहत है कि बगीचा में ऊदल आए हैं। हाँ, हाँ। तनी जाए के उनके स्वागत करावा। हाँ, माहिल मामा। लेकिन कहना क्या बा मास्टर? कैसे? अरे बतिया सुन माहिल के लाल। हर चढ़ि के घोड़ा पे तत्काल लइके गए कटारी ढाल। फुलवरिया ना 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 लइके गए कटारी ढाल। अरे या भाई ऊदल को ललकारा। अरे झरबइ आज घमंड तुम्हारा, काहे हिरन हमारा मारा बरजोरिया ना, काहे हिरन हमारा मारा। बरजोरिया ना, काहे हिरन हमारा मारा, बरजोरिया ना, काहे हिरन हमारा मारा। बरजोरिया ना, काहे हिरन हमारा मारा, बरजोरिया ना, काहे हिरन हमारा मारा। बरजोरिया ना, काहे हिरन हमारा मारा, बरजोरिया ना, काहे हिरन हमारा मारा। ए भैया, बगीचा में पहुंच गया भाई, ऊदल से कहे, "ए ऊदल, हमारे हिरनवा काहे मारा है? ई बतावा, तू पनिहारन के तूने घड़ा क्यों फोरा है?" यतना सुन के बाबूजी ऊदल लाल पियर होइ गए। ऊदल भाई के साथ क्या करते हैं मास्टर? कैसे? अरे ऊदल सुनिए भाई के बात। और कस के मार दिया एक लात, गिर गा जमी, टूट गा दांत, ये टंगरिया ना, गिर गा जमी, टंगरिया ना, गिर गा जमी, टूट गा दांत, और टंगरिया ना, गिर गा जमी, टूट गा दांत। टंगरिया ना, गिर गा जमी, टूट गा दांत, ये टंगरिया ना, गिर गा जमी, टूट गा दांत। टंगरिया ना, गिर गा जमी, टूट गा दांत, और टंगरिया ना, गिर गा जमी, टूट गा दांत। ऊदल बाबूजी अबही एक लात कस के मार दे। अबही घोड़ा से नीचे गिर गए, लेकिन देखा का होत बा? कैसे? आओ गिरते घोड़े से सिर फूटा। अरे और हाथ दाहिना टूटा, ऊदल योद्धा उनका कूटा, काफी देरिया ना, ऊदल योद्धा उनका कूटा। काफी देरिया ना, ऊदल योद्धा उनका कूटा, काफी देरिया ना, ऊदल योद्धा उनका कूटा। हेलो। हाँ भैया, थोड़े मतलब कि वो बा, सूचना बा। कह नहीं पावता, बहुत देर लगा दियो। नहीं, कुछ और कहो यार। लल्लन भैया अपने मौसी के पाए हुए तो चला आवे, बड़का प्रधान याद करता है। का भैया? बारे बारे प्रधान भाई, लल्लन भाई जहाँ चला हो, जहाँ कहूँ मिली हो, चला आओ भाई लेके। हाँ? कदम मुँह ना चोरावा भैया। ला भैया, तोहरो ले ली, लाओ। गिरजा के बहिनी के बेटवा भवा सोहर गावे खातिर 30 रुपया। सुल्तानपुर वाली के। वाह, वाह। खाली 5 मिनट रुक जाओ, बिरहा कनाई पूर हो जाए, बस खाली 5 मिनट पूर हो जाए। ओकरे बाद अब बताई दे, सोहर होए कायदे से। अब्बे देखो। हे मास्टर, लेकिन लिखा के कहने के बाद, अरे गिरते घोड़े से सिर फूटा। अरे और हाथ दाहिना टूटा, ऊदल योद्धा उनका कूटा, काफी देरिया ना, ऊदल योद्धा उनका कूटा। काफी देरिया ना, ऊदल योद्धा उनका कूटा। काफी देरिया ना, ऊदल योद्धा उनका कूटा। अरे तऊ के आपन ले शिकार। और जाता अपने घर की ओर, बेंदुल घोड़े पे कुमार के सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार के। सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार की सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार। सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार के सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार के। सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार की सवरिया ना, बेंदुल घोड़े पे कुमार। अरे माहिल मामा जब सुन पाए। अरे ऊदल अस उत्पात मचाए। हर उनके क्रोध मदन मचाए, वही घड़िया ना, उनके क्रोध मदन मचाए। वही घड़िया ना, उनके क्रोध मदन मचाए। वही बेरिया ना, उनके क्रोध मदन मचाए। ए भैया, जो माहिल मामा सुनत है, ऊदल हमरे बेटवा भाई के मार के चला गए। तब आग बबूला हो जाते। मगर माहिल क्या करते हैं? कैसे? अरे अपना घोड़ी ले सजा के। अरे नगर महोबा पहुँचे जाके ऊदल से कहते गुस्सा के रे अनहरिया ना, ऊदल से कहते गुस्सा के रे अनहरिया ना, ऊदल से कहते गुस्सा, अनहरिया ना, ऊदल से कहते गुस्सा के। अरे लिखते राम धीरज बैठाई। हर मारो बहते सुना लड़ाई, माहिल ऊदल का बोलवाई, दई के गरिया ना, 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 माहिल ऊदल का बोलवाई। ए भैया, माहिल मामा महोबा पहुंच गए। हाँ, हाँ। और द्वार से आवाज लगा रहे, "ए ऊदल! ए ऊदल, निकल बाहर। बाहर निकल। निकल। कहाँ छुपा है?" निकल। जब ऊदल बाहर आते हैं तो माहिल ने कहा, "ऊदल, ई बतावा, तू अपना का कहिया से वीर गिनावे लाग्या? आहा। कितना बड़ा बहादुर है तू। अगर तुम अपना को वीर गिनाते हो, हाँ, हाँ। तो मेरी बात ध्यान से सुनो ऊदल।" हाँ। अरे अगर बहादुर बनते जाई दोनों भाई मारो मा। हाँ। अगर बहादुर बनते दोनों भाई जाई मारो मा। हो बदला अपने बाप के लिए चुकाई जाई मारो मा। बदला अपने बाप के लिए चुकाई जाई मारो मा। बदला अपने बाप के लिए चुकाई। हाँ, चुकाई जाई मारो। चुकाई जाई मारो मा, चुकाई जाई मारो मा। बदला अपने बाप के लिए चुकाई जाई मारो मा। बदला अपने बाप के लिए चुकाई जाई मारो मा। अरे वीर कहाते हो दिखलाओ, अरे बल अपनी तलवारिया से। अरे लिया बाप कई दाँव जाई के, अरे मारो ब्रह्मा करिया से। अरे असल पूत देवलाक तुम कहलाई जाई मारो। अरे असल पूत देवलाक तुम, अरे कहलाई जाई मारो मा। कितनी ताकत भाई आए। अजमाई जाई मारो मा। अजमाई जाई मारो मा, अजमाई जाई मारो मा। कितनी ताकत वाली अजमाई जाई मारो मा। कितनी ताकत वाली अजमाई जाई मारो मा। हर बली करेंगा बा जग जाहिर, ओहो। रतना करी बरनिया हो। हर जब चलता धरती के ऊपर डगमग होय धरनिया हो। हर जब चलता धरती के ऊपर डगमग होय धरनिया हो। अरे जब देखबा तो धोती जाए, अरे ढिलाई जाई मारो मा। अरे जब देखबा तो धोती जाए, अरे ढिलाई जाई मारो मा। ओ केस जन्मा विजय ध्वजा फहराई जाई मारो मा। फहराई जाई, फहराई जाई मारो, फहराई जाई मारो। फहराई जाई मारो, फहराई जाई मारो। अरे बड़े बड़े बलवान बन गए। ए, माहिल का ऊदल, हाँ। तुमको नहीं मालूम है। हाँ, हाँ। अगर तुम वीर गिनाते हो, तो मारो पर जाए के करिया और चंबे से अपने बाप के बदला चुकाए ला। लेकिन कहना बा, अरे बड़े बड़े बलवान बन गए। ए पिल्ली हो। और सात बार उसने चढ़कर लुटवाए लिया है दिल्ली हो। अरे लइदा महोबा से सामान, अरे उठाई जाई मारो मा। लइदा महोबा से सामान, अरे उठाई जाई मारो मा। अपने कोषागार में दिया भराई जाई मारो मा। भराई जाई, भराई जाई मारो मा, भराई जाई मारो मा। अपने कोषागार में भराई जाई मारो मा। अपने कोषागार में भराई जाई मारो मा। महेंद्र का उदल। हाँ। सात बार उसने दिल्ली को लुटवाया था। वाह। और सात ही बार तुम्हारा महोबा लूटा गया था। तुम्हारे महोबा से क्या क्या सामान लेकर गया है, वाह। मैं बताता हूँ। अरे पपिहा घोड़ा गज पग साबत लाखा रही पतुरिया हो। हार नौलखा लइगा पहिरत रही तुअर महतरिया हो। हरे पावक तोरे कोल्हू मा, हरे पेरवाई जाई माड़ो मा। हरे पावक तोरे कोल्हू मा, हरे पेरवाई जाई माड़ो मा। मूड़ काट बरगद मठिया टंगाई जाई माड़ो मा। टंगाई जाई माड़ो मा, टंगाई जाई माड़ो मा। मूड़ काट बरगद टंगाई जाई माड़ो मा। मूड़ काट बरगद टंगाई जाई माड़ो मा। ए भैया, तुम्हारे महोबा में एक पपिहा नाम का घोड़ा था, हाँ, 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 हाँ। उसको भी लेके चला गया। अरे भाई हो। और एक गजपत साबद नाम के हाथी रहा। हाथी नहीं, हाथा। ये हाथी हाथा का? जैसे घोड़ी घोड़ा, छगड़ी छगड़ा, वैसे हाथी हाथा। हे बाबूजी। हैं? का बाबू? हाथी और हाथा नहीं होते। तो का हुआ था? हाथी और हथनी होते हैं। हाथी हथनी? हाँ भैया, हाथी जो है वो नर है। हाँ, हाँ। और हथनी को मादा कहते हैं। हाथा नहीं होता? नहीं। हम जानी हाथी और हाथा। और तुम्हारे महोबा में एक लाखा नाम के पतुरिया रही। पतुरिया? हाँ भैया, कि मुजरा सुनाए के सबके मन बहलावत रही। अच्छा, वो जो खुल्ला चलो बाटी, रंडी, रंडी। अरे सगरो, ये इनसे ज्यादा के जाने, सगरो उमरिया होइन काट दीनी है। आओ दादा। हाँ भाई। अरे हमारे बगलिए हैं भैया। ये नहीं भाई, अच्छा। ये नहीं भाई, ये नहीं भाई, पड़ता यहाँ है। सही कहा था। हे मास्टर, हाँ, हाँ। अरे उसको भी लेके गया है। और तुहार महतारी रानी देवली, देवली। देवली वो है। हाँ, वो है देवली। हाँ, हाँ, हाँ। हार पहिरत रही। गटैया मा। नाहीं, करिहैया मा। अरे बेहुदा। हाँ? हार गटैया नहीं और कहाँ पहिरा जाए? यानी करिहैया में पहिरा जात। करिहैया में का? करधनी आए। करिहैया में पहिरा जात है? हाँ। अरे का पहिर का? हमरे क्या गहना का मेला लागत है, वही में तमाम टांगी रहत करिया करिया करधन लाल चुप लाल। अरे मैं उस करधन की बात नहीं कर रहा हूँ। जौन करिया करिया टांगी रहत, ओकर गेदहरवे पहिरे। गेदहरवे नहीं, हाँ। सगियानो पहिरत ही। सगियान? हाँ। के पहिरे रहा? दादी। दादी? अरे दादा के दादी। दादी पहिरे रहे तो तू कैसे जाने हो? ये खुदे बतावत रहे, हमें साथे मेला जो है, कहीं तो करधन ले ली, का होए दादा? कहीं तो नहीं, दादी मंगाई है। दादी करधन देखे रहे। अरे राजू, करिया करिया धागा मंगाए रही हुई है। भाई, अपने कहीं कर रहे तो आज दादी मंगाए हैं, तो का भाई? नहीं, नहीं, पहिरते हैं, पहिरत भाई। अच्छा, एकर मतलब शौकीन है। दोनों जने पहिरे, वो हम हो। हो। और का? लेकिन एक कहना बा। ऐसे। और तोरे बाप के मुड़वा कटवाए के बरगद में टंगवाए रहे। बाप! हे भैया, हाँ? ये जानता को काहे करधन पहिरे हैं? हाँ। तो उन्हें तो ना आए ना। ना आए ना। इतना सुंदर है। हे, हे, सुनो, सुनो। हे, हे। सुंदर न होई तो तोहार मौसी जो चली आई, कैसे हो? भाई, देखो, हमार मौसी चली गई, चली गई, लेकिन तू अपने दीदी के ना आवे दे हो। ए। ऐसे कह जने हैं। सुंदर तो खूब है, कितना बगली आओ तो। भूल जाओ क्या तो? सुंदर के तरह है, हाँ। जैसे सरसई खेत में कोनो भैंसा कूद जाए। अच्छा। बचाए, बचाए रहो ने भूली नगर भुलाऊ जे। ए! और बाकी शरीरिया जौन बची रही, हाँ, हाँ। तो ओकर कोल्हू में पेरवाई दी है। वाह! राम राम। लेकिन कहना बा। कैसे? अरे सही सही उदल हमने तुमको सब हाल हाल बताया है। बदला लिया अगर तू असली छत्री पूत कहाया है। अरे हिम्मत बाई के लेबा तुम, अरे दबाई जाई मारो। अरे हिम्मत बाई के लेबा तुम, अरे दबाई जाई मारो। राम धीरज ने लिखा समरिया खाई जाई मारो। खाई जाई, ए, खाई जाई मारो मार, खाई जाई मारो मार। राम धीरज का समर खाई जाई मारो मार। राम धीरज का समर खाई जाई मारो मार। हो लिखा समरियर थाई रही बताई सारद भवानी। लिखा समरियर थाई रही बताई सारद भवानी। हो माही के बतिया सुन के जतिया के बदन मा सावधानी। ए बदला लेब जरूरी हो गई कठिन परंदा है कहानी। ए किला तोड़ दिया भाई मारो कहीं नहीं। होती है निशानी। दरिया जम्बो कैसर का दो मारो गढ़ की राजधानी। इतना कह के उदल जाके अंदर पहुंचा दो पानी। राम धीरज कहा अपनी माता देवला से बोला बानी। बोला ज्ञान पेटारी बाट असर तोहार। अरे देवला के चरणों सुरनाता, नैनों से आंसू बरसाता, अबही के जो सुनते आता। माता सही बात सब झूठा आई जहां। हेलो, यार गिरजा और महेंद्र के बहिनी के बेटवा हुई बा। अच्छा, ई बताओ, अस्पताल में आज एक्को बेड खाली रहे, सब ओवरलोड हो गई? अरे, कौनो बात, अगर बेड ना खाली मिले ना, हाँ। पैरा पाल दियो। वही किनारे खरबर, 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 खरबर। बड़ी देर से सोहर, सोहर के फरमाइश करत हैं। आवा दुइ लाइन सोहर के गीत बा भैया। दुइ लाइन गा दे, ना कहे, ना कहे पैसो लइके गौबो की। आवा सोहर के बोल बा कैसे? हाय, हाय, हाय। अरे छोटे छोटे ओ हो हो हो। अरे छोटे छोटे नेमुआ के बगिया, के बगिया ससुर जी के, बगिया ससुर जी कई हो। सखिया बगिया मा बैठे रखवार, नेमुआ कैसे चाखाऊं हो। सखिया बगिया मा बैठे रखवार, नेमुआ कैसे चाखाऊं हो। नेमुआ कैसे चाखाऊं, नेमुआ कैसे चाखाऊं हो। सखिया बगिया मा बैठे रखवार, नेमुआ कैसे चाखाऊं। बारे भैया। विद्वान तोहार माइक जैसे साउंड के लगे ले जाओ तो। हेलो, अगर हेरे ना पावत हुआ, का हो? वह दिन कहाँ जात है? चला, वही बलईपुर वाले के दोस्तपुर लेके जाए के बा। का भैया? एक लाइन कहना बा, कैसे? कैसे? अरे होता जो हमरा देह में अब ना सहाई जी। वही बलईपुर वाली कहत रही है। का कहत? देखा ई हाथ जोड़ी भैया। हेलो, हंसी मजाक करते हैं, उतने तक सीमित रखा, ना तो कहा बाद में भैया उल्टा पुल्टा गावत है। ठीक है, और गीत उतने हुए पर्दा भीतर, मौज मस्ती खूब करा, लेकिन एक दूसरे का झगड़ा के कतो कतो भैया झगड़ा हो जाए। लेकिन भैया तू गाओ पर्दा के भीतर, लेकिन हम पर्दा के बाहर बजाओ। कहना बा कैसे? अरे होता जो हमरा देह में अब ना सहाई जी। काहे हो? सैया डबल बेड के पलंग मंगवाई। खटिया के चूर सैया डबल बेड के पलंग मंगवाई। खटिया के चूर जरता, सैया डबल बेड के पलंग मंगवाई। खटिया के चूर जरता। तो भैया हरे जवाब देहे, का कहे जानत है? बिहने ले आ देब जवन कहबू तू धनिया। बिहने ले आ देब जवन कहबू तू धनिया। बिहने ले आ देब जवन कहबू तू धनिया। बिहने ले आ देब जवन कहबू तू धनिया, झगड़ा छोड़ायावा बहिया में रनिया। झगड़ा छोड़ायावा बहिया में रनिया, आज बड़ा मान करत। झगड़ा छोड़ायावा बहिया में रनिया, आज बड़ा मान करता। Hello, hello, hello. रोशन की मौसी बनी वाली, उनके जुड़वा लड़का पैदा भा। रोशन की बहिनी बनी वाली। अरे राम राम। सोहर गावे बा। हाँ। ए भैया, वो तो का कहे? का कहे? बबुआ के चाहत बा त जल्दी है ले आवा। बबुआ के चाहत बा त जल्दी है ले आवा। बबुआ के चाहत बा त जल्दी है ले आवा। एने ओने कइके नाही मूड गड़बड़ावा। एने ओने कइके नाही मूड गड़बड़ावा। एने ओने कइके नाही मूड गड़बड़ावा। बबुआ तो आई लेकिन पलंग नहीं आई जी। बबुआ तो आई लेकिन पलंग नहीं आई। बबुआ तो आई लेकिन पलंग नहीं आई। जाई जल्दी कौनो बढ़ई बोलावाई। खटिया के चूर करता। जाई कौनो बढ़ई बोलावाई। खटिया के चूर करता। जाई कौनो बढ़ई बोलावाई। खटिया के चूर करता। ए भैया। ओढ़ी के अचारा जवानी करे कचराई कच्चा बा। ओढ़ी के अचारा जवानी करे कचराई कच्चा बा। माई हाली से, माई हाली से, माई हाली से नैहर बुला ले, मरद के हमरे बच्चा बा। माई हाली से हेलो, हेलो, हेलो। मरद के हमरे हेलो, श्री राम निषाद भैया, ये 10 रुपए के सम्मान है। मरद अभी बच्चा बा। हे भैया, कजरे के लगवाई पड़वा देहे हैं श्री राम अपनी बहिनी का। भाई तो खैर वजन चीज पहिन के बाटी। नहीं, पाई तू वजन है। ए भैया, आजकल अब राम न करे तैयार हो जाए पड़वा भाई। अरे जान ले तो जितना दाम भैंस देत ही, उतने दाम पड़वो देत ही। पड़वा नहीं यार, डिमांड पड़वा नहीं, भैंसा। अरे वो है भैंस। वैसे जहाँ पड़वा कीमत ज्यादा लागे चाहिए। ए भैया, आवा देखा, जब लड़िका पैदा होत है, तो जौन लड़िका का बुआ रहत ही भैया, वो 300 गोड़हरा लेके एक सूट कपड़ा, एक छोट गोबर। एक छोट गोबर का करी है? नंगने गोठे का ऐसे उठाए के ऐसे। इनके हियाँ ननकने के गोठे में एक छोट गोबर लागत है। अरे मान लियो, अब कोनो आगे काम पड़ जाए तो? आगे कौन काम? गणेश गौरी बनावे के ताईं। का? गणेश गौरी। गणेश गौरी का बा? तब तो बन रही गोबर में। अरे यार, उल्टा तो नहीं लिया जाता। हाँ? उनको गौरी गणेश कहते हैं। कहा था गणेश गौरी बनावे। अरे भैया, जैसे सीताराम, हाँ, हाँ। वैसे राधे श्याम, हाँ, हाँ। वैसे गौरी तब गणेश। वैसे माधव राम। ए भैया, लड़िका पैदा होत है, लड़िका के बुआ सब सामान लेके चनपटी ले खींच काट के ही कह के चली आवत ले। हाँ, काहे हो? अरे नहीं, नहीं। ए भौजी। हम सबही भौजी ना होई। तो के हुआ? हम सबही भौजा होई। का भौजा आवा बाटे? विश्वास नहीं पड़ता है। आहे भैया, देखो। वह का नहीं करो, प्रूफ दी। ए भैया, आई आधा घर लीप ली, ओकरे बाद अपने भौजाई से नेग मांगत है। कैसे? कैसे मांगत है? अरे आधा घर लीपा ली ननदिया, अरे आधा ए माठो ना कही, अरे आधा ए माठो ना कही, अरे आधा ए माठो ना कही हो। ए मोरी भौजी गई ना दिया क्यों घरा कैली पाइया हो दिनरिया, हमले भई हो दिनरिया, हमले भई हो दिनरिया, हमले भाई। ए मोरी भौजी दई ना दे तू घरा कैली पाइया हो। हेलो, हेलो, हेलो। ए भैया, रोशन की छोटकी दीदी। हाँ, हाँ। रोशन के छोटकी दीदी चली गए हैं कहूँ मेला देखे। भैया, तू कहाँ चला गया बाटू भाई? हे, कहूँ हेराई गए हैं भैया भाई। हेराई गए हैं? उनका तो भाई हेरे बा। हम पाँच छह जने जाई का? अरे, 50 रुपया दे या हेरौनी। ए भैया, ननद रानी आधा घर लीप ली, ओकरे बाद अपने भौजाई बुलाई। हाँ। कहिन भौजी, ई बतावा हाँ, हाँ। कि अब की भैया के भये हमका काव दियत यहाँ? तुहैं भैंसी वाली जंजीर दियत यहाँ। न टूटे न चोर लगिहैं। कौना भरे में पहले खम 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 नाचो माई। का भौजाई के भगवती धरे? का भैंस? भैंस नहीं, भैंसी जंजीर ना चाहिए। तो का लेबू? अरे सोने के जंजीर मांगत था। गुल्ली लेबू? बक। सोना वाली? नहीं, वो का तो धरे रहा। ए भैया, हैं? भौजैया कहे रे मोर बच्ची, तू जवन चीज मांगत यहाँ। का भा? आजकल सोना चांदी भैया जनते है कहाँ पहुँचा बा? अरे ऊपर चला गई तो। बहुत ऊपर चढ़ गया भैया। हाँ, हाँ। दमवा का? हाँ, दमवे भैया। ओए, मऊ का? भौजैया कहे रे मोर बच्ची, अबहीं हमार दिए वाली समय नहीं बा। का भा? अबहीं हम अस्पताल के कर्जा नहीं दे पाएन, 12 टाका लाग बा। और जौन अस्पताल में 46 रुपया पाई माई। वका पी के उछिन रह का भाग। का करी भाई, जितना मैं साथी बराती रे से हमरे नंगाए लगे, अखिराई गे। कहिन भैया हो, कुछ खवाओ पियाओ। मैं का भवा, कहिन तो नचनिया के धारा हो या बा। हट, हट। मजाक नहीं करता, देखे वाले देखत हैं, कब अंदाजा भइए कि ये दोनों जवान ठीक हैं, एकवा कैसे आई? गलत कुछ हो या है का? नहीं, नहीं, आहे तो। हाँ, ये हमारे के ना है। हाँ। अरे, यही जो है, हिगरा है। अरे, हम जहाँ तक करे फुलाए फूला हैं। अरे, नहीं भगवान। ऐसे देखा करो, दरोगा रिटायर ना होइहैं। रिटायर होइहैं, जुगाड़ है। कैसे? देखो, ये खेतन तमाम मेड़ बा। एक ठो ठेला लाओ, एक ठेला तुहे लादी, जहाँ चार मेड़ कुदाएन ना। जय श्री राम। कि हाँ। ए भैया, भौजैया कहा था कि बच्ची हो, आए? हले लिया, आ देखा, हले लिया, जौन 2-4 रुपया हमरे लगे बा, मौके पर ले ला बच्ची। हाँ, हाँ। और ना तू रहा तो कुछ करे कि हम बरहे रोज निकरब, सब कई डारब। और का, सरिया वरिया सब लीप लिया है। या इनका सरियवे जरूरी बा लीपे का। का भा? सरिया नहीं, ओका सौरिया कहा थे भैया। अच्छा, वो जौन हुआ मोहरा लगा कंडी सुलगाई रहा था, लोहबान सुलगाई रहा है, बेले बबुरे काटा रखा रहा है, गड़ास पिटाए धरा रहा है। गलसवा पिटाए रहा, बीमारी हैजा काटे के मुड़िया अंतय परे रोज खइहस कह रहा था भगवती खाए। कहाँ कहना जाई? बा कैसे? कहाँ जाई खइहस करे? हम बता देई। कहो। कहना है। हाँ। अरे एक नोट देहा ली भौजिया हो दोसारा। हेलो, हेलो, इधर रोहन, रोशन मोहन, उनके अम्मा के लड़का होइया बा। बा। होइया ना बा, होई गवा। बा। 11 जनी नंद है, काजल लगावे आई है। काजल लगावे आई है। 70 रुपए के सम्मान, सोहर गाओ। 11 जनी में 70 रुपया। और हे कजरा कहाँ लगाई है? अखिया में। और कहाँ लागत है? नहीं, बढ़िया लगा है। हियाँ, हियाँ, हियाँ। भैया, खेत टीका लगा, मथवा लगा दी। अरे, तो अखिया में लगाए के बदिया मथवा मने टीक दिए थे, टोना टटकन लागे। अच्छा। ए भैया, लेकिन कहना बा कैसे? कैसे? अरे एक नोट देहली भौजिया हो, दुसारा नोट देहली हो, दुसारा नोट देहली हो, दुसारा नोट देहली हो। ए मोरी ननदी लइला लिया उधारा, कैसे पाइया हो तिलरिया, नाही देबई हो तिलरिया, नाही देबई हो तिलरिया, नाही देबई हो। ए मोरी ननदी लइला ले उधारा, कैसे पाइया हो तिलरिया, नाही देबई हो तिलरिया, नाही देबई हो। हेलो, हेलो। यार भैया तरफ से 1 लाख रुपए के सम्मान, सठौरा का मसाला मंगावे खातिर दे। 10 रुपये में कौन सठौरा मिले? कौन ठसौरा? ठसौरा? अरे हाँ। ठसौरा नहीं, ओका सठौरा बोलत है। कौन जी? सठौरा। हम जानी ठसौरा। का बा यार? हेलो, सोहन भैया के छोटकी दीदी की तरफ से 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। अंजोरे के मौसी के सोहर गाय दे हो, कुछ भा। 20 रुपया देता है। कुछ भवा? हाँ, हाँ। अरे, दुई माह एक्के होए और का होए, का कुछ भवा? हाँ, इनको जानते हो? हाँ, हाँ। ए भैया, जब भौजाई जवाब दे तो नंदिया के भैया मुँह फूल आवा। कैसे भागो, हम बड़ी उम्मीद कइ के आई रहन कि अपने भैया से अबकी कौनो करियर नियद लियब। हाँ, हाँ। अब भौजी हमार तो सोझे सोझ पानी पी गई। कथी में? अरे नेगवा दिए में। अरे पानी। नंदिया भाग खरभर खरभर अपने भैया के लगे। अरे भाग ठाड़ भयो। हाँ, हाँ। हाँ, भाई। लेकिन देखा, अपने भैया से जाए के कहत बा कैसे? अरे भीतरा से निकारी ननदिया, अरे भैया, पैया लागई, अरे भैया, पैया लागई, अरे भैया, पैया लागई हो। ए मोरे भैया हाली चाल भीतरा महलिया, अरे झगरा छोड़ावो, अरे झगरा छोड़ावो, अरे झगरा। बोलो। मनोज कुमार तरफ से भैया 100 रुपये सम्मान, गारी गावे बा, लाला का चौकीदार की बहिनी गारी गावे। लाला का चौकीदार के बहिनी गारी गावे बा, 2 मिनट, 1 मिनट रुक जा बस, हमार सोहर पूर्ण होला बा। ए भैया, नंदिया जाए के अपने भैया से कहे, ए भैया। हेलो, इधर प्रमोद के दीदी का गारी गावे खातिर 20 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। कहे भैया चला भौजी के समझाए दिया, उनका दिमाग नाही काम करत बा। भाई का करे दिमाग काम करे? काहे? पहले पहले उठी बेटवा भवा। हाँ। तेल बुकवा लगावती हैं। हाँ। दुलरावती हैं। तेल बुकवा लगा के इसे उलारती हैं। लोय लगनिया पुलु लुलु, लोय लगनिया पुलु लुलु। तेल बुकवा लगावत रहे, तेल लगाए के बाद में ये का बा? अरे फोका जा। अच्छा, लोय लगनिया पोलो लोलो। ए भैया, कहत बा कैसे? और सुनो, पढ़ाई लिखाई है, जब पिंचा बड़ा होए, 4-5 साल का भैया ना, हाँ, हाँ। तो स्कूल भेज दई है। फिर? पढ़ाई लिखाई है, जब जवान होई है ना, हाँ। ओकर शादी ब्याह होए, फिर? दुल्हन आए, हाँ। दुल्हन को सास के गोड़ धरे, हाँ। गोड़ उठाई मुँह में डाल दे। हट। और का, पतुआ हाय सास गोड़ धरे, गोड़ उठाए के मुँह में डाले। अरे हम ले जात देखे हन कि अरे यार, गोड़वा जौन पतोहिए उठाए के ले जात है, माथे चढ़ावत है कि एक महतारी छोड़े दूसर महतारी पाए। यह तो जान नहीं पावत हो। काहे? ये गोड़वा उठाए के अजमावत ही, देखी कितनी वजन यहाँ है। बूढ़ा। हाँ, हाँ। हाँ, देखी कितनी वजन यहाँ, इनका उठाए के दई मारब कि नाही? हाँ, मतलब कबो झगड़ा लड़ाई होइ जाए, हाँ, तो हाँ। पटक पाओ कि नाही? बारे भैया। यह अंदाजा से उठाए के। ना, गलत बात है। हाँ। माथे चढ़ावत है कि एक महतारी छोड़े तो दूसर महतारी पाए है। अच्छा। देखा, सास को सम्मान करे के चाही। कहना बा कैसे भैया? वाह। अरे धना दहिना दे तू सोने कै तिलारिया हो बहिनी, हमारी बाभन हो बहिनी, हमारी बाभन। बा भारी हो। ए मोरे रामा अमरनाथ सोहर गावई और गाए के सुनावई हो, सुनैया फल पावई हो, सुनैया फल पावई। हे मोरे रामा अमरनाथ सोहर गावई और गाए के सुनावई हो, सुनैया फल पावई हो, सुनैया फल पावई हो। इसके बाद, हेलो, इसके बाद अगर कोई भी अभद्रता या बेइज्जत होगा, इसको जान लीजिए। हाँ, केउ फरमाइश, केउ भैया तो फरमाइश हो ही गया। अब केहू भैया फरमाइश ना किहो, नाहीं तो आई गई भी जान लियो। हाँ भैया, बिरहवे सुना, हम तो सबै चाहबे करे कि बिरहवे सुना, सबै बढ़िया बा। अच्छी अच्छी बात सुना, लाइन पाइन से कहानी सुना। हेलो। और पूर होइगा भाई, अब और ना। तो भाई, तुम तो चले जाओ, चार बात हमारे खत्म। हाँ भाई, बिरहा। अब बीच में फिर सुना दीजिए 10 मिनट वाला। अब ना सुनावे दिए। गाओ, जितना सुना तो सुनो, नहीं जाए। क्या गाओ? हाँ भैया। मेरे मालिक रोका था, मान जाओ। वो तो बात। ए मास्टर, हाँ। यहाँ रुदल अपनी माता देवला के पास पहुँचते हैं। वाह! और अपनी माता देवला से पूछ रहे हैं कि मामा जौन बतिया बताएं, सही बा कि झूठ बा? नहीं, नहीं, बात सही है। लेकिन देखा, पूछत कैसे मास्टर? कैसे? हर कहता है मस्ताना, माता सच्ची बात बताना, से तनिको नहीं छुपाना। हो ताना माहिल के माता जी सही ना। हो ताना माहिल के हमसे ना सही जाता महतारी हो। ताना माहिल के हमसे ना सही जाता महतारी हो। नगर महोबा किसने लूटा के ऐसा बल भारी हो। हार नौलखा गद पग साबग लाखा पात्र जारी हो। मेरे पिता का बधन किया है के यस अत्याचारी हो। इतना सुन के माता देवला कहने लगी बेचारी हो। इतना सुन के माता देवला कहने लगी बेचारी हो। क्यों न मौते नगर महोबा, माना बात हमारी हो। पेट दर्द से पिता तुम्हारे गइले स्वर्ग सिधारी हो। ओ झूठी बतिया सुन माता के उठी बदन चिंगारी हो। उदय सिंह कहते हैं मैया ना जन हमें अंधारी हो। अगर बतैबू ना अपने हृदय मा हम तारी हो। देख चित उदल के देवला मात में अंजल धारी हो। आदि अंत तक रुवई रुवई बतलाए बातें सारी हो। माता के बतिया सुन उदल के परनिया भारी हो। माता के बतिया सुन उदल के परनिया भारी हो। करिया जम्बे का मारो मा मारब जाए। कटारी हो। करिया जम्बे का मारो मा मारब जाए। कटारी हो। तब देवला माता कहती है उदल की अदा। भारी हो। गुरु साहब चेला कहते दिहा सत संहारी हो। ए भैया, जब उदल अपनी माता देवला से पूछने लगे, तो माता देवला बतिया का छिपावे चाहे। कहिन माहिल मामा झूठ बोल रहे हैं, तुम्हारे पिता को किसी ने नहीं मारा है। बाबूजी, हाँ, का बात? उदल जान गए कि हमार महतारी हमसे झूठ बोलत है। भाई, जान कहिन अगर सही सही ना बतैबू ना, इसी कटार से मार के अपनी जान दे दूंगा। अरे राम। तब रानी देवला को बताना ही पड़ गया। और देखा रानी देवला का बतावत है, उदल का कैसे ललकारत है। कैसे? लेकिन देखा कहना बा। अरे अरे दूधवा के हमरे तू लजिया बचाना, हमार ललना। अरे हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना। हाँ, हमार ललना हो, हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना। अरे दुश्मन से बदला तू लेना जरूरी। दुश्मन से बदला तू लेना जरूरी, दुश्मन से बदला तू लेना जरूरी। अरे आपन परनिया यहाँ बेटा पूरी। ए आपन परनिया यहाँ बेटा पूरी, आपन परनिया यहाँ बेटा पूरी। अरे चाहे परे आपन ये जीवन गवाना, हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना। रण में जौहर दिखाना, हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना हो, हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना। अरे मर जाबा रण मा तो गुण गाए दुनिया। मर जाबा रण मा तो गुण गाए दुनिया। मर जाबा रण मा तो गुण गाए दुनिया। होइ जाए लाल तुअर पूरी करनिया। होइ जाए लाल तुअर पूरी करनिया। होइ जाए लाल तुअर पूरी करनिया। अरे होए अमर तोहरो नाम बलिवाना, हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना। जौहर दिखाना, हमार ललना, रण में जौहर दिखाना, हमार ललना। रानी देवला कहा तू बेटवा उदल, अगर समरभूमि के मैदान में मर जाबा, तो सारी दुनिया तुमको याद करेगी। बात सही है भाई। और तुम्हारा नाम इतिहास के पहले पन्ने में होगा। यस मर जाबा तो कोई जनबे न करे। दूसर के भमान ना रहे। सही बात। और अगर कुछ कई के मरबा, हाँ, हाँ, हाँ। तो सारी दुनिया तुमको याद करेगी। ये तो समझाई थे हम। हाँ, कुछ कई के मरा। हाँ, ये वैसे परो मरे, ऐसा मरो, कुछ करो तो मरो, आज जानो निपटाए दी। अच्छा। अरे करना लड़ाई समरिया मा डट के। करना लड़ाई समरिया मा डट के, करना लड़ाई समरिया मा डट के। अरे जम्बे को बेटा पकड़ना झपट के। ए जम्बे का बेटा पकड़ना झपट के, जम्बे का बेटा पकड़ना झपट के। अरे खंजर से करिया के मूड़ी उड़ाना हमार ललना, रण में जौहर दिखाना हमार ललना। जौहर दिखाना हमार ललना, रण में जौहर दिखाना हमार ललना। अगर समरभूमि के मैदान में जाया, तो करिया और जम्बे के मुड़वा जरूर काट लिहा। ए भैया, अरे काट शीश जह दिन तू हमका देखउबा। काट शीश जह दिन तू हमका देखइबा। काट शीश जह दिन तू हमका देखइबा। औ वही दिना मुअर सुत असली कहउबा। वही दिना मोर सुत असली कहउबा। अरे कहे राम धीरज न बतिया भुलाना हमार ललना, रण में जौहर दिखाना हमार ललना। जौहर दिखाना हमार ललना, जौहर दिखाना हमार, हाँ, हमार ललना हो, हमार ललना, जौहर दिखाना हमार ललना, जौहर दिखाना हमार ललना। ए भैया, रानी देवला इसी तरह से ऊदल को समझाती है कि जौने दिन करिया और जम्बे के मुड़वा काट के ले अउबा ना, हाँ। वही दिन हमरी छाती के डाह बुताई है। अरे बुतवाओ। लेकिन कहना बा, अरे ऐसे माता जी ऊदल का समझावे ना, ऐसे माता जी ऊदल का समझावे। समझावे ना, ऐसे माता जी। समझावे ना, ऐसे माता जी उदल का, समझावे ना, ऐसे माता जी उदल का। समझावे ना, ऐसे माता जी उदल का, समझावे ना, ऐसे माता जी उदल का। अरे बतिया सुन उदल बल, अरे आपन लड़का एक कृपान, पियरी तनिक भर के ज्ञान हो लगावे ना, पियरी तनिक भर के ज्ञान हो लगावे ना, पियरी तनिक भर के ज्ञान लगावे ना, पियरी तनिक भर के ज्ञान लगावे ना, पियरी तनिक भर के ज्ञान हो लगावे ना, पियरी तनिक भर के ज्ञान हो लगावे ना, पियरी तनिक भर के ज्ञान लगावे ना, पियरी तनिक भर के ज्ञान। अरे पहुँचा सुरसागर नगरिया। हर मलखे के लागी कचहरिया, जाके पहुँचा दियगा धरिया कर मिलावे ना, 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 जाके पहुँचा देगा धरिया कर मिलावे ना, जाके पहुँचा देगा धरिया। मिलावे ना, जाके पहुँचा देगा धरिया कर मिलावे ना, जाके पहुँचा देगा धरिया। और मलखे पूछ रहे फुसलाई, अरे उनका हृदय से लगाई, अपने गद्दी ऊपर भाई बैठावे ना, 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 अपने गद्दी ऊपर भाई। अरे उदल कहाँ सुना है भैया। अरे हमरे दुख मा हुआ सहैया, आयन एक काम की तैया कहा जावे ना, आयन एक काम की तैया कहा जावे ना, एक काम की तैया कहा जावे ना, आयन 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 एक काम की तैया। मलखान उदल के देखत ही अपने हृदय से लगा लिया और पूछ रहे, भैया, तुम्हारा आना कैसे हुआ? कैसे आ रहे हो भाई? लेकिन उदल बतावत है, तोरे पास आयन है, हाँ। एक बहुत बड़ी उम्मीद लेकर आए हैं। वाह। मलखान कहिन बतावा जाए, लेकिन उदल बताओ कैसे? कैसे? ओ हमरे बाप को करिया मारा। अरे वही दिन केहू न देहे सहारा, लूटा नगर महोबा सारा, सब बतावे ना, लूटा नगर महोबा सारा, सब बतावे ना, लूटा नगर महोबा सारा, सब बतावे ना, लूटा नगर हो, सब बतावे ना, लूटा नगर महोबा सारा, सब बतावे ना, लूटा नगर महोबा सारा। बतावे ना, लूटा नगर महोबा सारा, सब बतावे ना, लूटा नगर महोबा सारा। अरे पहले कैद उन्हें करवाया। अरे पहले कैद उन्हें करवाया। हर तौ कोई कोल्हू मा पेलवाया, मूड़ी बरगद माहि टंगाया, कोई बचावे ना, मूड़ी बरगद माहि टंगाया। कोई बचावे ना, मूड़ी बरगद माहि टंगाया। कोई बचावे ना, मूड़ी बरगद माहि टंगाया। कोई बचावे ना, मूड़ी बरगद माहि टंगाया, कोई बचावे ना, मूड़ी बरगद माहि टंगाया। बचावे ना, मूड़ी बरगद माहि टंगाया। कोई बचावे ना, मूड़ी बरगद माहि टंगाया। अरे करिया के के झारब अभिमान। और खाने बाटी परन महान, बदला बाप कै मलखान हम चुकावे ना, बदला बाप कै मलखान हम चुकावे ना, बदला बाप कै मलखान चुकावे ना, बदला बाप कै हम चुकावे ना, बदला बाप कै मलखान हम चुकावे ना, बदला बाप कै मलखान हम चुकावे ना, बदला बाप कै मलखान चुकावे ना, बदला बाप कै मलखान। अरे दल बल लइके हुआ तैयार। हर चलिए मारो गढ़ की वार, नाही तनको करा विचार अगुआवे ना, नाही तनको करा विचार अगुआवे ना, नाही तनको करा विचार अगुआवे ना, नाही तनको करा विचार। कोदल कहेन, भैया मलखान, तुमको मेरे साथ चलना होगा और हमारे पिताजी के बदला चुकावे के बा। वाह भैया। हमरे पिताजी का करिया और चंदे ने मारा था। सुन के उदय चंद के बात, हर मलखे गई माथा जगरात, कहते सुना तनी हे बात, तू डेरावे ना, कहते सुना तनी हे बात तो। डेरावे ना, कहते सुना तनी हे बात, तू डेरावे ना, कहते सुना तनी हे बात। मलखान कहेन, भैया उदल, हमरे बस के बात नहीं बा। करिया और जम्बे बहुत बड़ा वीर है। वाह। उससे लड़ने के लिए हमारी हिम्मत नहीं है। नहीं है, नहीं है। लेकिन कहना बा, अरे पार्वती का बड़ा पुजारी, हर जेका जाने दुनिया सारी, ओसे हिम्मत ना हमारी लड़ी पावे ना, ओसे हिम्मत ना हमारी लड़ी पावे ना, ओसे हिम्मत ना हमारी लड़ी पावे ना, ओसे हिम्मत ना ओसे हिम्मत ना हमारी लड़ी पावे ना, ओसे हिम्मत ना हमारी लड़ी पावे ना, ओसे हिम्मत ना हमारी लड़ी पावे ना, ओसे हिम्मत ना हमारी। हे भैया, लेकिन कहना बा, अरे बैटरी डिस्चार्ज हो गवा भैया लोग। अब काल दिन में फिर चले, चार्ज के लिखो। नारी गर्भवती के लाल गिरी जावे ना, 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 नारी गर्भवती के लाल। हरे उदल तब होई के निराश, हर छोड़े मलखाने के याद, पहुँचे कनका मध्य पाद सिर झुकावे ना, पहुँचे कनका मध्य पाद सिर झुकावे ना, पहुँचे कनका मध्य पाद सिर झुकावे ना, पहुँचे कनका मध्य पाद। हे भैया, उदल निराश होइगे। हाँ, हाँ, हाँ। जो मलखान साफ साफ इनकार कइ देहे कि हमरे बस के बात नहीं बा, तो उदल निराश होके अपनी मौसी कनका के पास पहुंच गए हैं और अपनी मौसी से बता रहे हैं कि मौसी, हाँ, हाँ। मलखान का एक सहारा था, मगर वनहूँ इनकार कइ देहे। हाँ, साफ जवाब देता है। साफ साफ जवाब दे दिया। तो देखा कनका मौसी का जवाब देती बा। कैसे? अरे मारे गढ़ के सुना, अरे मिलते राम धुन ताली, भैया कड़ी कड़ी बैठाई के बनाए ना, भैया कड़ी कड़ी बैठाई के बनाए ना, भैया कड़ी कड़ी बैठाई। भैया, फोनवा डिस्चार्ज होइ गवा। भैया कड़ी कड़ी बैठाई। कल दिन में फिर चलाए के लाए। और कड़ी कड़ी बैठाई, सुनिए अब आगे के बतिया हो। उदल कनका माता से सैया कनका बतिया हो। कैसे बदला ले माई उपरा करी बतिया हो। ओ साथ तार भाई मलखान रहे संगतिया हो। जब तक बदला ना ले गई मैं चैन करे दिन रतिया हो। ओ जब तक बदला ना ले गई मैं चैन करे दिन रतिया हो। मन हमारी पूरी मैया अब हुए के बतिया हो। तब तक माता बोली बलमा धाही।